बहिनी, नहीं आई होती जल्दी जल्दी कटाई लेती, आपन छुट्टी होइ जात। ए बूढ़ा, ई बताइ दिया पहिले, जौन है आज त्योहार एक दिन सरसों काटे के आवत है खेते मा, जौन बतावत ही बलाए लाए होती उन्हों दुइ जनी का, का करे उन्हों दुइ जनी के बलाए लाई? घरे कुछ खानो पीना बने कि बस खाली तोहार सरसइये कटाई जाए? आई हैं बड़ी बतावत उन्हों दोनों जनी के बलाए लाए होती, मतलब देखा इनका, त्योहार एक दिन आया नाई छोड़ती, बताओ, सब रंग ख्यालत होई, बढ़िया होली ख्यालत है, रंग ख्यालत है, यहाँ हम आए न सरसों काटे। आज के होली ख्याले लाग, रंग ख्याले लाग मोटकन, काल खेल जइहें कि आज खेल जात है? आज काट लियो आपन, काल खेलियो रंग जौन मन कही, जतना मन कही। आज से ये जइहें रंग खेलिहें जाई के, भतार काटो चुपाई मार के काटो, और ये हो इनका फोन कई के बलाए लियो आपन, आवा जल्दी जल्दी कटाई लियो जाए जानियो। खाब पियब बने वही, खाबे पियब में तो तहाँ सबका दिन बीत जात है, यक्को टहल नहीं और हुअत दूसर। लव काटी, ई डोकरहिया भतार काटी से बात करे कौनो मतलब नहीं है। उखरियो नाई परती हैं। त्योहारे के दिन आया नाई छोड़ती, लइके चली आई है सरसों कटावे का। अब आवत हैं वो दोनों जनिया घाय जिहे करे अदतिया से। ई का लोला लाल का माई होरी, आय भतार काटो होरी, हसुआ तोहार सबका कहाँ है? चली आई है आपन हाथ झुलावत वैसे सकल देखावे आई है। आय हसुआ नहीं लाए पावत रही कि लाओ सरसों चली थे काटे गई है सब जनी, तो हमहू चली कटाए ले आप चल के। हसुआ लेके आवत रहन बूढ़ा, एक ठो कबाड़ी वाला मिला, वही के दई दिहन, बेच दिहन, अमरूद खाई लिहन है। डोकरहिया कहूँ कहे, त्योहार एक दिन ना ये बक्सती, कि लाओ जन हमें रहे दे आपन, दिन त्योहार है, आपन बीत जाए के बदिया कटाई लीन जाए सरसों। कटती नहीं, हम सरसों ना सरसैया आज काटब, ना आज काटब, ना बिहान काटब, जानियो, जब तक त्योहार नहीं हुई जाए तो तब तक ना काटब वाटब सरसों वरसों। अरे हलवइयन का बिटिया लोला लाल का माई, तब जानो पकौड़िया छान छान हर रोज खात जाती है, कहाँ से आई तेलवा? त्योहार एक दिन नाई छोड़ती, आई बड़ी त्योहार मनावे वाली। अरे होली काल खेल जाई कि आज से मार तुम बड़ी रंग खेले वाली भई बाटू। आ को आए आज से रंग खेले शुरू कई दिहिस है, आए? जन तुम्हार मारा बड़ा देर हुआ आता है। अरे बूढ़ा, तो तुम हो बड़कई जिज्जी काटा था, काटा, हमरे सब बटोर दिया बे, आपन बोझ बांध दिया बे, जल्दी होई जाई। नहीं फिर चली चारों जनी मिलकर काटी, फिर जौन बटोरी बोझ बांधा जाए, तो तुम दू जनी काटा, हमरे दू जनी आपन बटोर के बोझ बांध दिया, जल्दी होई जाई। अरे तो तुम्हारे दोनों जनी आवत रही हो तो तनका पानी लिहाती, मारे प्यास के लाग है, वैसे हाथ झुलौते बहिनी चली आई है। देखा तो बुढ़िया यही घामे मारे डारत, वैसे जू निकारे ले आता है। तो नहीं सोच ला एक गिलास पनियो लिहा चली, बड़कई जिज्जी तोहार हुआँ प्यासी हुई हैं। बड़कई जिज्जी, ये बुढ़िया वो हरियन मुँह कई के काटत है, चलो चुप्पे से निकल चलो यहाँ से, खसक चलो। जानियो, नहीं ये घमवा मार डारी तुहू का, हमहू सब कहीं घमवा मरवाए डारी। ये जाने रहा, यही करिया होई जावा जाई। का बा तुम पाँचे खुसुर फुसुर करे लागी हो, आय? एक बात अब सुन लियत जाओ, जब तक पूरा सरसों नहीं कट जा, तब तक चला के नहीं, यहाँ से बताए देता है। ए सासू अम्मा, कहत रहिन ना, अब चला, चला जाए, बड़ा तेज घाम होई गवा है। आ जौन है अपन बिहान नहीं, परौं आवा जाए, कुल काटी डारा जाए। ना होई तो तुम ना आयो सासू अम्मा, हम तीनों जनी चलिए उबे काटी डरबे कुल सरसैया। चलो अब चला जाए, घाम बहुत तेज है। ए, नहीं तो गुस्से लागत है बड़कई जिज्जी के ऊपरा। कहे ना कि जौन हमें चलो चुप्पे से निकल चलो, बुढ़ियावा उधर मुँह करे है, तो बड़कई जिज्जी जौन हमरे आज्ञाकारी पतुआ बनत है। देखत हो, अब बूढ़ा से पूछ के तब जइहें ये। जानियो, अब बुढ़ियावा हमार डोकरहिया कहे कि जौन है जात जाओ। चुपाई मार के काटा मोटका न बताए देत नहीं, बस चार बूंद जो पानी बरस जाई, तो सारा सरसों रियागा होई जाई, तब बैठी हो को का यस मुँह बनाई के। हाँ, नहीं तो ई नहीं ला, पहले काट ले आज, बिहान आपन नहीं परव आई के जौन है कुल बटोर के आपन ई बोझ बनाए के धई दियाबे। ले चलब ढोए के आपन परव, फिर दुआरे मुहारे रखा रही तो जहाँ जब पीट पाटी जाए। हाँ बूढ़ा, ये तना तेज तपत है, यही में जानो तुम्हें ताई बहिया आवा जात है। अब मान लिया आज काट के डारी दिन जाए, नहीं पानी बरसा, काल पानी बरसी जाए, तब का करिए बूढ़ा? तब सरसैया तोहार नीक रही जाए, डोकरहिया कहूँ का है। बड़कई जिज्जी, बूढ़ा टूढ़ा से पूछो ना, ये पूछबू तो तुहें जाए वाए नाई दीहें, जानियो। चलो चुप्पे से निकल चलो, यही बुढ़ियावा कटाई दियो आपन। हाँ, झिनकिया सही कहत है, बुढ़ियावा से पूछे न जाए, चुप्पे चलो निकल लीन जाए, अब बुढ़ियावा जाने न पाए। आ जब घरे पहुँच जावा जी तो कैसे जौन हवे, लइहें बलाए के दोबारा आवे न जाई। आ देखो तो कतना हो हल्ला मचा है, सब ख्यालत है रंग। ललका जिज्जी, चलो बड़कई जिज्जी तैयार है गई, चलो चुप्पे निकल चला जाए। अब बुढ़ियावा वहरियन मुँह के काटत है, काटे दियो का भतार काटी का। अरे ललकिया चला जाए, जब बाढ़ आई पानी उनी बरसी, बही जाई सरसैया त पिटहु पाटा छुट्टी पाए जावा जाई, आ जब बचा रही तब आवा जाई अपन ढोए ले चला जाई त पीटा पाटा जाई। का बात है, सब बड़ी शांत होई गई हैं, तीन के तीनों मिली, नहीं इकट्ठा जहाँ रहत तहाँ चर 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 लगाए रहत हैं दादा, आज तो बड़ी शांति है, देखी तो। अरे मोरी मइया, ये तीनों जनी बहिनी कहाँ चली गई? तब्बे दादा हम कही एतना शांति काहे क होइ गए खेते में, एक्कै मिनट में सनामन्न होइ गए कुल। जब वे सब हुएँ भतार काटिन, तब त कुछ बोलती। ये सब देखत ह बहिनी के चुप्पे निकरि गई। रहि जाए बे, चलित है घरे, इनका सब काज हम बताइत है। चलो, चलो भतार काटो होरी, आइत है, हमहू आइत है। आ तोहार सबके होली खेलब निकार देइत है, रुकी रहत जा तुम सब जनी। बड़कई जिज्जी, अबहीं ले कहाँ रहिउ है? जब सब खेल के चला गवा तब आइउ है तुम खेले खातिर। अरे बहिनी राम दुलारी, तुमसे का बताई, जौन हमार एक ठो बुढ़ियावा बाय बहिनी, लिहे गए जौन हमें सरसा कटावे खातिर आज। ई तो कहा चुप्पे से चली आवत गइन है तीनों जनी, नहीं आवे वावे दिया तो नहीं रही, वो काटत बाय वहीं डोकरहिया। बड़कई जिज्जी, अब खेला होली तुमहू वैसे है, जेका जाए रहा तो चला गवा, जे बात एके साथे खेला सुंदर बढ़िया, अपने पाँचों जनी खेल लीन जाए अच्छा का, तो बिहान सबके साथे खेला जाई। अरे होली खेले रघुबीरा, अवध मा होली खेले रघुबीरा। अरे होली खेले रघुबीरा, अवध मा होली खेले रघुबीरा। केकरे हाथे कनक पिचकारी, केकरे हाथे अबीरा, अवध मा होली खेले रघुबीरा। बताइत है आज मोटकना भतार काटा होरी, सरसों नहीं कटाने दिया खाता है। यहाँ आके कैसे सब जनी रंग खेले जुटी हैं और कैसे गौनई गावत हैं। अब्बे आज रुकी जाओ तुम मोटकना। रे केकरे हाथे कनक पिचकारी, केकरे हाथे अबीरा, अवध मा होली खेले रघुबीरा। रे डोकरहा बूढ़ा के हाथे कनक पिचकारी, बूढ़ा के बिटियन के हाथे अबीरा, अवध मा होली खेले रघुबीरा। अरे होली खेले रघुबीरा, अवध मा होली खेले रघुबीरा। अब्बा रुकी रहा हलवइया के बिटिया लोला लाल के माई, बहुत जौन बहुत गौनई तुम्हरे निकरत है, अब्बा बताइत है तुमका, रुकी जाओ, भतार काटो कहूँ देखत हो कैसे उल्टा लटकी हैं, अब्बा गिरा तो मुड़वा फूटी न फाटी जाए, मरी न जाए तब, देखत हो। ए बूढ़ा, तुम होली खेले, होली है, होली है, भैया सारा रा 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 रा। कही तहाँ चुप्पे उतरि आउ, नहीं अब्बा तुमका लियाबे लाठी आ पीटे लागे, बताए देत है। माई होरी, सरसों कटावे कहे त हुआँ देखत भागी आई हैं, हियाँ होली रंग खेले खातिर। ई नहीं लावा सरसों कटा ली त अपन बिहान खेलती, त देखत हियाँ गौनई बजनई शुरू करे हमार, मस्ती में झूमत हैं। आ उतरि आउ ना, अब्बा तुमका बताइत है हम। ए बड़कई जिज्जी, एक बात बताई, बुढ़ियावा हमका उल्टा काहे देखात है? एकर मुड़िया नीचे गोड़वा ऊपर काहे देखात है बड़कई जिज्जी? ए झिनकियावा, बुढ़ियावा नाहीं उल्टी है, तुम उल्टी गई है, ऊपर गई है, छपरा लटकी गई है। दादा उतरि आ, नहीं गिर परबे तो जान हो चटाए वटाए जइहो, होली होला अलगे रखा रहि जाई। ए बड़कई जिज्जी, जब अब्बा हम सीधा होइ जाबे तो बुढ़ियावा का जौन हम मुँह मा रंग कैसे लगाए पउबे? तिनका बुढ़ियावा के मुँह मा रंग लगाए दी। अरे बूढ़ा बुरा न मानो, होली है, होली है भाई सारा रा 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 रा। हमरे किंचौ रंग लागी गा, त ई जान ले तोहार झोंटा ओंटा उखारी डारे, बता दीत कलूटा माई होरी। ई जाने रहत किंचौ हमरे रंग लागे के ना चाही। का तुम चाहे जौन करे, रंग त लगउबे करब, का करे, फिर खेते से चली आयु रहे तुम, वहीं सरसैया कटतू। ए बड़कई जिज्जी, एक आध और गौनई गाओ तो तनका मजा आई जात। अरे रंगी बरिसे भीगे चुनरी वाली, रंगी बरिसे। अरे सोने के थाली मा जौना परोस्या, सोने के थाली मा जौना परोस्या। अरे खाए बूढ़ा के यार बुढ़ऊ तरिसे, रंगी बरिसे, रंगी बरिसे भीगे चुनरी वाली, रंगी बरिसे। आओ माई, आओ, उतरि आओ तुम, तो अब्बा तुमका हम बताइत है। रुक जाओ, ले आई लाठी, वही लाठी तुमका ना ओहार दे तो कहा। बड़ी आयु है गौनई गावे वाली। रहि जाओ तुम पाँचे, बहुत तोहे सबके जौन है नौटंकी आवत है। रुकि जाओ तुम सब जनी।